हे दादी, देखत या हम जैसे तुमसे बताए रहिन, हमार भौजी खूब नीक नीक अहैं, खूब सुंदर अहैं, वही तिना एकदम हमार भौजी अहैं कि नहीं? हमरे भौजी की तिना केहू अहै नहीं कहूँ, हमार भौजी लाखों मा एक अहैं, लाखों मा एक। अरे हे बिटिया, तुम्हार भौजी लाखों मा नहीं, करोड़ों मा एक अहैं, करोड़ों मा। सच्चे बात कहू दादी, आप हमार भौजी करोड़ों मा एक अहैं, बहुत सुंदर नीक अहैं। हाँ छोटका, तुम्हार बिटिया सही बात कहत है, तुम्हार पतोहिया नीक सुंदर तो हबै है। अरे बड़कई दीदी, अब तुमहिन सब केहू भाई देखे ताके गए रहो, तुमहिन सब केहू जौनी तिना परसिंद कई के लाई अहा वही तिना अहै। अब भाई देखे ताके तो जाबे करबे, अब तुमहिन तो हमका घर के मलकिन बनाए अहा, यत्ते दिन तुमका आवत जात होई गवा, का जनी कब तुम घर के मलकिन बनबू। अब हम तो कही तुम्हार बेटवा पतोहिया सब आए गा हैं, अब हम मलकिन वलकिन नहीं अही, अबे तक का हम आपन मलिकाना जनवाई नहीं। अब तुम आपन जनवावा, समझू कि नहीं? अब तुम रही हो, तुम हमार कहा मानत रही हो, का नहीं तुम्हार पतोहिया माने जाने कि नहीं? हे दीदी, अब जब भाई तुम अहा यह घर के मालकिन तो तुमहिन रहबू, काहे के ताई पतोहिया न माने आए, काहे के ताई पतोहिया न माने? जब हम मानित है तुम्हार कहा, तो काहे के ताई पतोहिया न माने? जस जस देखे वस वस वही करे। सुनत अहा बड़कई पतोहिया, आए, सुनत अहा ना तुम्हार सास कौने तिना के है? अब भाई हम बड़कई जेठान अही, तुम्हार सास हमहिन का मलकिन घर के बनाए है। आज तक यतने दिन से आवत जाती है, हमसे बिना पूछे जाचे आज तक कुछ करे नहीं है कबऊ। अब भाई अब तुहू सोच लिया, तुमहू का जौन है कि जौन कुछ करे धरे का हुए, एक चक्कर हमसे पूछ जरूर कई के लिहियो। और का हम गलत तुमका कबो न बतौबे, नीके बतौबे। और तुम्हार सास बहुत नीक है, यहके बहुत इज्जत करू, यहके अदब मानियो। तुम्हार नंदो बहुत नीक है, तुमका बहुत मयाए, और का, तुमका बहुत मयाए, तुम्हार बहुत ध्यान धरे, और तुमहू सबके ध्यान धरू, सबसे मिलके प्रेम से रहू, ठीक है? ये जौन हमरे बगल बैठी है, तुम्हार बड़कई नंदिया है, हमार बिटिया, यहू तुमका बहुत प्रेम करे, समझो? जौन है कि यहू से अपन मिलजुल के रहियो। ठीक है बड़ी मम्मी, सबसे मिलजुल के रहबै। जा बिटिया राजकुमारी, अब भौजी का लई जा कमरा मा, कबेन से बैबे हैं, सबसे अपन चिन्ह पहचान करा दिन गवा घर के, और जे केहू है, जे केहू आवत रहे, ओसे चिन्ह पहचान करावत जात रहे। ए भौजी, चला अब अपने कमरा मा, तुम्हार कमरा हम खूब अच्छे तरीके से सजाए अहीन। बड़ी मम्मी, छोटी मम्मी जी, अगर आप लोग कहें तो हम दूसर साड़ी पहिन ली। ई साड़ी बनारसी आए, एमा बहुत हमरे उलझन होती है। हे अम्मा, देखा भौजी कतनी अच्छी हैं, सब चीज पूछे पूछ के करत हैं, इतना पूछे के थोड़ा कौनो जरूरत है? हे नइकई दुलहिन, तुम्हार जो दूसर धोती कपड़ा पहिने के मन है तो पहिन ले, यहमा पूछे वाली कौनो जरूरत नहीं है। यह तिना के बातन का तुमका पूछे का नहीं कहित है। मान लिया जैसे कहूँ कहित है, कहूँ आवा जात जरूर कह के पूछ लिए, यह तिना के बातन का कहित है दुलहिन। और अपन जौन तुम्हार मन कहा तौन पहिना ओढ़ा, बस वह तिना कपड़ा ना पहिनी कि घर मा फिर जौन है कि देखे मा अच्छा ना लागे गाँव देश मा। अपन नीक नीक साड़ी धोती पहिनी, हल्की लै लिया धोती हल्की पहिना, नहीं जौन है कि मार रहत ही गरू गरू जौन उनमा जो उलझन हुआ तो लै लिया हलुक हलुक मिलत ही मारे धोती के, जाई भैया के साथे लाई जाए की। चला, अब तो तुम्हार बड़कई मम्मी कह दिही ना जाए का लावे के ताई, जाई लाई जाए के भैया से कह दिहु कि अम्मा हरी कही ही। चला भौजी, चला कमरे हुआ दूसर धोती हलुक हलुक पहिन लिया। तो फिर कहित है छोटका कि आपन पहिल रसोइया सैया का विचार है? हम तो सोचत रही ना अपन यही लगते कई दिन जाते फुर्सत मिलते। हे बड़कई दीदी, अब तुम जैसा कहा अपन वही हिसाब से कई दिन जाए, जो कहत हुआ तो अपन भैया से कह दिए सब सामान वामान लाए दिए, और पहिल रसोइया हो जाए, अपन मीठे में कुछ बन जाए जौन कुछ तुम कहा। अरे ज्यादा काहे के बवाल ना करा, जौन है कि खीर बनवाए डावा, पूड़ी और सब्जी, यही तीन चीज बनवाए लिया बस। पहिल रसोइया तो हवा या का हुआ, बारह व्यंजन बनावे के कौनो जरूरत नहीं है। ठीक है, जैसे तुम कहत अहा दीदी, यही चीज सब चीज हम भैया से दूध वूध मंगाए लिया, मखाना वखाना, अपन खीर बन जाए और सब्जी काहे के बन जाए, पूड़ी बन जाए। हे भौजी, अब तो नहीं तुमका उलझन महसूस होती है? उलझन तो महसूस ही होती है, अब तुम अगर चली जा ना तो हमका बहुत शांति मिल जाए। का मतलब है भौजी तुम्हारा, हमरे चले जाए से तुमका शांति मिल जाए? हाँ बच्ची, तुम्हारे चले जाए से हमका शांति मिल जाए। एक तो अब बाईबे जौन तुम्हार मम्मी, बड़ी मम्मी है, दिमाग हमार खाए लिही, या घर के नियम, वा घर के नियम, हम सुनत सुनत घर के नियम थकित हो गए हैं। हमका आराम करे का है, यही लगाते चली जा फौरन। हे भौजी, तुमका जब आराम करे का है, ठीक है, ठीक है, आराम कर लिया, हम जाइत है, फिर अपन जो आराम कर लो तो फिर आयु चलित खाना वाना बनावे, और फिर आयु तो खाई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, हमका केहू डिस्टर्ब ना करे, आराम करत रहत तो। हे भगवान, हम तो कुछ और समझत रहिन ही, हमें भौजी कौनी की नहीं भीतरवा में बोलत है हमसे। दिमाग खराब होइ गई है घर के नियम सुनत सुनत। भल बता लो, अपने मायके में हम रहेन, कहूँ आई जाई, केहू से पूछत जाचत न, कबो केहू का बतावत रहेन ही। हियाँ हम ससुरे में केहू से पूछ के आउब जाब। चले सब केहू, जौनी दिन रहत रही, रहत रही, जे जेके कहा मानत रहा, मानत रहा, हम केहू कहा ना मानब। भैया न जनी कहाँ सारा दिन घूमा करत ही, नहीं है कि 5 मिनट हाँ आवे, तो यहाँ से हम कुछ बताए सकी। यहाँ तो नहीं तो आ जावत, आज इनहू का झरिहाए देवे कि इनके घर के जौन नियम कायदा कानून है, नहीं घर के मनई जौन है, वही सब माने, नहीं घर के मेहररुए माने। हमका जौन है केहू के नियम कायदा कानून और केहू के बात सुने की जरूरत नहीं है, हम केहू के ना सुनबै। मैं जौन बड़कई जनी है, मैं सास बने अपने घर के, अपने पतोहिया के, हमार सास ज्यादा ना बने। हमार सास जौन है यही ठीक है, मैं नहीं के ठीक कई देबै। और जौन ये जौन है हमार नंदियऊ बड़ी जबै देखे भौजी हमार सुंदर यहाँ सुंदर यहाँ टोना लगाए दियत यहाँ हमारी। हाँ तो नहीं तो इनका तो हम जौनी तीना सबक सिखाउबा ना समझ ली हैं। खाना पीना होइ गवा रीता? पहले अब तुम बतावा, तुम हंग के छुट्टी पाया कि नहीं है? तुम चौराहा घूम के चार चक्कर चौराहा पर के लगाए के अबे छुट्टी ना पाए हुआ ना, तो अबे समय है एक चक्कर और घूम आवा। अरे का भाई, काहे के ताई आज इतनी खफा हैं? काहे के ताई इतनी गुस्सा नहीं है? कौनो बात घर मा होइ गई है का? देखा, कान खोल के सुन लिया तुमहू, तुम्हारे घर मा जौन कायदा कानून रहा ना, वहका जे मानत होई मानत होई। आ तुम सोचत तुम्हार जौन बड़कई मम्मी है उनके कहा हम मानब, उनके हिसाब से चलबे हम, तो या तो गलते आए, समझे कि नहीं? हमका जहाँ आवे जाए के रही, हम अपने मन से आउब जाब, केहू से पूछब जाचब ना। अपने नंद का कही, अपने बहिनी का कही दिया कि इहो जौन है हमसे ज्यादा चुपड़ी न रहा करे, जौन जबै हुए तबै मार भौजी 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 कह रहत, हमका बिल्कुल वह तो पसंद नहीं है तुम्हार बहिन। अरे तुमका का होइगा है? तुमका का होइगा? कौनी तीना बात करे लागू तुम आए? हमार बहिन तुमका कतना मयात है, कतनी वहके इच्छा रही हमार भौजी अइहैं, हमार भौजी अइहैं, उनका कुछ करे न देबै। देखा जौने दिन से आई है तुमका कुछ करऊ धरे नहीं देती। और जौन है कि कहे के ताई वहका पसंद नहीं करतू है, कौन जौन है वह तुमका का वह कुछ कहिस का? देखा भाई, वह तुम्हार बहिन चाहे हमका कुछ कहे चाहे ना कहे, लेकिन हम जब कह दिन वह हमका पसंद नहीं आए तो नहीं आए। और जौन है कि हमारे आँखी के सामने बात नवे पड़े यह घर मा तबे भले मा रहबे। देखा मालकिन, सही से दिमाग से काम लिया। तुम्हार नंद है तुमका इतना मोहात है, तुम्हार सास है तुमका इतना मोहात है, तुम्हार बड़कई सास है तुमका इतना मोहात है। अब यही तिना गुस्साए के रहबो तो घर मा कैसे चलता चली आए? अच्छा बतावा, कौनो चीज की जरूरत होए तो लाई जाए। और रही बहिनी वाली बात, तो बहिन हमार कई रोज रही, वहके ताई रिश्ता देखा जाता है, जब बियाह बर होई जाए तब चला जाई। हम चाहित कि वहके रिश्ता जल्दी जल्दी देख के यह घर से वहके निकार करा, तबे हम यह घर मा रह पउबे। चाहे कलुआ रहे, चाहे लूला रहे, चाहे लेंगड़ा रहे, चाहे गरीब रहे, चाहे जौन रहे, जेही मिल जाए वही के साथे कई दिया। चुप रह तू भाई, चुप रह तू भाई, हमार अम्मा सुन लिए तो काव कहैं कि अउते मान कौनी तिनक बकतही करत है। अच्छा बे, तुम्हार दिमाग हमें लागा सही नहीं है, जौन है कि जाइत है हम चौरहे कैती, कुछ सामान लावे का है, अम्मा कहत रही ही, कुछ जानो रसोई वसोई यहाँ है। भल बताओ रे, कौनी कौनी तीना के बिटिया मिल जात है, तो सोचे रहिन कौन तीना के रही, हमें लागत ये घर चलाए ना पाई। यह देखा, 2 मिनट का आवा नहीं घरे, यह का फिर चौराहन पे जाए का है। भाई बुढ़च्ची कहा माने, बुढ़च्ची के न जनी का बुढ़च्ची मंगाए है। पतोहिया बैठी है, तुम्हरे ताई एक ठैया भाई खबर लइके आए रहिन, तुम्हार बड़कई सास सुनाए हैं। काल जौन है कि रसोई है पहली, आपन पूड़ी सब्जी खीर कहे हैं तुम्हार बड़कई सास बनवे का। भैया सामान सब मंगाए दे यही, और जौन है कि रही है तुम्हारे नंदिया दो मिला मिल के बनाए लिहो, सब चीज जुहवाए दी हैं, सब सामान वामान तुमका दई दी हैं। और जौन है चूल्हा के आगे बैठ जाओ तुमहिन, तुम्हार पहली रसोई होइ जाए, ठीक है? देखा मम्मी जी, हमरे इतनी अकिल है, हमरे इतना सहूर है कि हम अपने आप स्वयं भी बना सकी थे। केहू के हमका जौन है कि हेल्प लिए की जरूरत नहीं है। अरे बिटिया, वह बात तो ठीक ही नहीं है, बनाए लियाबू, लेकिन कि हम कहीं ने तुम्हार नंदिया बताए देते, तुमका कौनो कष्ट ना होते। काहे, हमरे ऊपर आप लोगन का विश्वास नहीं है का? हम कुछ गलत बनाए खवाए देबे का? अरे नाही पतोहिया, ऐसी बात नहीं है, ठीक है। फिर जब तुम अकेले न करा चाहत तो कइ लियो, हम तो कहीं कि अपन तुम्हार हेल्प करवाए लेती, तुमका ज्यादा कुछ ना करे का पड़ती। यह घर में तो शादी कइके हमार दिमाग खराब होइ गवा, ये नंद सास से। सबके रहत यक्के सास रहत ही, वही काल रहत ही, हमरे दुई दुई सास यह है, दुइनो काल यह है। और नंद तो और सास सियर, नंद सवा सियर यह है। खीर पूड़ी नहीं, हम सब बनावे बहन, चली दाल चाउर हम बिहान बनाई के धरी, जेका खाए के होए खाए, ना खाए के होए ना खाए। खाना रेडी है, जेका जेका खाए को होए आवे। भौजी, बन गवा खाना? निकारा फिर, बड़के भैया आए रहा है और जौन है कि बड़कई मम्मी आई हैं। अरे सुनीता, तुमहू बोलाए लाउ, अबे कुछ हम जौन है कि दिए लिए के लिए थोरो आई। अब भाई जाई पहले लइके आई तो फिर खा पियब। आखिर पहिल रसोई वाला खाना खाबे पतोहिया के हाथ के, तो कुछ दिए लिए का तो परबे करी। हे बड़कई मम्मी, घरे न रहबू, कहूँ चली नहीं जाती, अब आई है खाए लिया, तो फिर बहन जौन तुमका दिए के हुए दे दियो। लिया सासू मम्मी, खाए लिया। हे भगवान, भौजी या का बनाए डाई? जौन है कि आवा रहा है छोला वाला चना, छोला बनावे के रहा, पूड़ी और खीर, मखाना वखाना, दूध वूध सब आए के धरा है। का बच्ची सुनीता, का बनवायो भौजाई से आई? का बनवायो? हम तो जौन है कि जौन जौन कहे रही, तुम्हार अम्मा पूछे रही छोटका, कहे रही खीर बने, पूड़ी बने, सब्जी बने। या का भाई रिंध पोए के धरे हैं आए? कम से कम पहले रसोई में कुछ मीठा हुए के रहा कि दाल चाउर बनाए हैं। बड़कई अम्मा, हमहू तो यही सब कहे रही नहीं। का जानी कबे भौजिया सब कुछ बनाई डाई। हमें तो रसोइया में आवाई नहीं दी, कहीं हम अकेले बनाए लेबै। और हम तो कहीं जानो वही सब चीज बनवती हैं, या तो हमहू बहिने देखी तो है। सीधे धारन खाए का हुए खाए लिए जा, और ज्यादा हमका जब पंचायत करे का हुए ना हमसे, तो फिर बताए दिया हमें। नहीं जौन सामने आए गए टठिया में, वह का खाए लिया, और चुप्पे ऐसे ही से चला जाते जा, हमें ज्यादा सहूर न बतावे केहू। अरे, अरे भौजी, कौनी तिना बात करत यहाँ बड़कई अम्मा से? आज तक यह तिना बात तो छोटकई अम्मा कुछ कबो नहीं कहीं, तुम कौनी तिना करत यहाँ? तुम तो बीच में न बोला, तुम तो हमका बिल्कुल पसंद नहीं ना, हमारे मामले में तुम कबो न बोला करा, समझू कि नहीं? और तुम्हारा अम्मा इनके कहा मानी हुई है, हम ना मानब, समझू कि नहीं? अबे तक का इनके कहा सब मानत रहे, अब से ना मानी है, क्योंकि अब हम मानबे न करबे, जेका माने के हुए माने वा, और जो खाए के हुए खाए लिए, नहीं हमारे घर के ना ही, जौन है कि इनके कह दिया अलगा बाटी बाई बे रहा है। रहा दिया बच्ची सुनीता, रहा दिया, ना बोला, सब समझ गइन, सब समझ गइन। अबे तक चल आवा जैसे चला, तुम्हार अम्मा अबे तक का हमें जौन है मालकिन बनाए रही छोटका, लेकिन अब ना चली यही तिना घर, अब ना चली ना। अब हम सब समझ गइन कि कौन तिना पतोहू मिल गए है, अब सब समझ गइन। सुनीता, चलो अच्छा, तुम जौन है खाए खुए खाए लिया, हम तो अब ना खाबे, हम तो जाइत है। अब जो अम्मा से कह दिया हमारे बासन वासन सब अलगियाए दिए, अब हम अलग बनाउब खाब, अब भाई ना चल पाई। अरे, अरे बड़कई अम्मा, तुम्हें का कहत हो आए? तुम का कहत हो बड़कई अम्मा? जौन है कि समझा बात का, भौजी नहीं समझदारी है, तुम तो समझदारी है ना बड़कई अम्मा। जौन है कि भौजी के बात के बुरा ना माना, जौन है कि समझावा भौजी का तुमहू। ए राजकुमारी, हमका समझावे कौनो जरूरत नहीं, समझू कि नहीं? हमका समझावे कौनो जरूरत नहीं, हम समझदार यही नहीं है, हमका अब बुढ़च्चो समझाई हैं? बुढ़ाए गए हैं, पहले खुदे समझे, हमका का समझाई हैं? हे भौजी, चुप रहा, चुप रहा। जौन है कि बहिन, भैया हरे सुनिहैं, अम्मा हरे सुनिहैं, कतना उनका सब जने का खराब लागे। अच्छा राजकुमारी, हम चलित है, ठीक है? अम्मा बहिन अइहैं तो कह दू हमसे तनी मिल लीहैं। हाँ, हाँ, जा बूढ़ा, हमरे घरे में देखाए ना पारियो अब। हे अम्मा, बड़ी डेंजर पतोहिया लाए ले हैं छोटकई अम्मा। हे बड़कई दीदी, हमें बोलाई हू का? हाँ, बोलाइन है तुम्हें। सुना अब अच्छा, अब हम जौन कही थे, आखिरी चक्कर और बताए दीत है। अब तो जौन है कि छोटका तुम्हार पतोहिया भाई आए के है, अब वह आपन जौन है वह के जौन मन कहे तौन करे, वह केहू कहा सुना ना मानी। हे दीदी, यही तिना काहे के ताई कहत है, हमार पतोहू से कौनो गलती होई के का आए? गलती होई गई हुए क्षमा कई दिया। नाही छोटका, तोहरे पतोहू से कौनो गलती नहीं होई गई, हमहिन सबका समझे में गलती होई गई वह का बस। जौन है हम सब सोचिन कौने तिना के हुए, लेकिन वह वही तिना के तिनकौ नहीं निकरी है। तुम कहे रहू ना वह से कौन कौन जौन है खाना पीना बनवावे का, दाल चाउर बनाए के दिही से, वही के ताई हम कहिन कि दुलहिन जो आवा रहा सब कुछ, तो अपन जौन कुछ कहा गा रहा वह का बनाऊ तू खीर पूड़ी मीठे मा। तो बच्ची मार उखड़ गए, हम तुमका का बताई छोटका, बहुत तेज उखड़ गए और कही से कि बूढ़ा तुम अलगियाए जा, अपन बासन भड़वा लइ लिया, अलग होइ जा, हमरे घरे में रहा कौनो जरूरत नहीं है, हमका ज्यादा ज्ञान ना दिया। तो काहे के ताई हम बहिनी तुम्हरे पतोहिया कुछ कही है, हम कुछ न कहब। अब अलगे तो होइन जाबे। अब हम अपन जौन हमार पतोहिया जौन यहाँ शहर में रहा तो का हम कह दिया अब चली आवे, हमें बनवाए खवावे। हे बड़कई दीदी, हमरे पतोहू से गलती होइ गई, क्षमा कई दिया, क्षमा कई दिया, हम वहका समझौबे। सुना पहले, अब तुम जौन हम कही, तुमका वहका समझावे कौनो जरूरत नहीं है, वह समझे ना, अब समझे ना, वहका चाहे जितना समझौबो, जब कौनो वह इतना गिरे अवस्था में जब कबो आए जाए ना, तबे वहके समझे आए। कहे कि सासों के अपमान करिस, नंदों के अपमान करिस, हम सबके अपमान देख लेन। अब सुना, तुम जौन है राजकुमारी के एक ठैया हमें नीक रिश्ता बताईता है, लड़का आए देखे, और देख सुन के वहके बियाह बर कई के घर से वहका पठवा तो बताई। काहे से कि अब यह घर मा वहके चलता नहीं है, समझ लिया। हाँ, जो यह दिना के बहुरिया पाए गया है ना, तो अब नंद के बार बार अपमान हुअत है, हम देखित है। नहीं कौनी दिना राजकुमारिया रही ही, जब से तुम्हार पतोहिया आई, वहका हमेशा रोवाइन रहत है, हम देखित वहके मुँह हमेशा लटके रहत है। तो फिर दीदी कहाँ बतावत यहाँ, बेटौना कहाँ बतावत यहाँ? वहके सबके चिंता फिकिर ना करा, और जौन है कि वह आए देखे, हमहू अपने बेटवा पतोहिया का फोन कई दीना, जौन है कि शहर से आवत यहाँ हमार पतोहिया। चली देखी, अच्छा हम दीदी समझाई तो कसक के बात आए आए, कुछ समझती नहीं। जल्दी जल्दी हाथ चलाए रहा, जौन रीमे रीमे मींजत यहाँ। ठीक है भौजी, मींजित है जल्दी जल्दी। का दुलहिन, बड़कई सासू अम्मा काहे के ताई यही दिना कही हुआ है? का तुमका कुछ कही का, जौन तुम यही दिना कही, इतना तुमका कहे का नहीं रहा है? तो फिर वह बुढ़िया तुमसे तुरंत बताइस, तुरंत बताइस, वहके एको मिनट रहाइस नहीं भय, उते मान तुमका खबर दे दिहिस। अबे हमका डिस्टर्ब ना करा, देखत यहाँ राजकुमारिया हमार गोड़ मींजत है कि नहीं? बिटिया राजकुमारी, और राजकुमारी, भौजी गोड़ ज्यादा पिरात है का? हाँ अम्मा, भौजी गोड़ बहुत पिरात है, तबे तो मिंजवावत यहाँ है, बहुत पिरात है। लाओ हम कहें तेल गरमा के मींज दी। सुना, अच्छा जा हमरे कमरा में धरी है दवाई, वही डिब्बा में भौजी के लाके दे दिया, खाए लिए दर्द की आए, आराम हो जाए। हम दवाई ना खाबे, हमका दवाई दरमत के जरूरत नहीं है। हमार गोड़ पिराए लागा तो का केहू मींजत तब आराम हुआ थे, और जब तक राजकुमारी मींजिहे तब तक आराम रहे, नहीं बाके बाद में तुम मींजियो। ई का कहत यह दुलहिन आए? ई का कहत यह? अच्छा मानी थे कि हाँ, दुख दर्द में सबका एक दूसरे के दुख दर्द देखे का चाहिए, लेकिन यह कह सका है कि तुम्हार गोड़ पिरात तो दवाई दरमत से नहीं आराम होता है। दर्द के दवाई है जो खा लेबू तो कहे नहीं आराम होई। हम नहीं जानत, लेकिन हम दवाई दरमत ना खाब। आप लोगन का हमार गोड़ मींजे के परे, गोड़ मींजे के परे, मूड़ मींजे के परे, सब कुछ करे के परे। हे अम्मा, तुम काहे के ताई परेशान यहाँ आए? हम भौजी के बहिन ऐसा तेल लगाए लगाए के गोड़ मींज दिया बना, कबो जिंदगी में ना पिराई। पाए लागी छोटकई अम्मा। अरे बना रहा, बना रहा बेटवा। और दुलहिन हमार कहाँ है आए? हमार पतोहिया कहाँ है? वहका कहाँ छोड़े आया? अरे अम्मा, आवत यहाँ, आवत यहाँ, पछवा है, आवत यहाँ। नमस्ते सासू मम्मी, नमस्ते छोटी नंदरानी। बनी रहा, बनी रहा, सुखी रहा, सुखी रहा। और सब भले है ना? नमस्ते भौजी, नमस्ते भैया। अच्छा, अब जब नमस्ते नमस्ते होई हुए ना, तो गोड़ हाथ मींजे में जुट जा फिर से। छोटी सासू मम्मी, ये छोटकई देवरानी जी कैसे बोलती हैं? तुम्हारे कमी रही, तुम ही आए गए हमें ज्ञान दिए, हैं? तुम्हारे कमी रही, ज्ञान दिए आए गए। ज्यादा हमें ज्ञान दिए की जरूरत नहीं है। ये जौन बैग बस्ता ऐठही धरे है ना, यहका लइके फौरन अपने घरे पहुँच जा। देखत हा, देखत हा स्वीटी के पापा, अबे काल काल के चली आवत यहाँ, हमार कबो हिम्मत नहीं परी मम्मी हमसे जबान लड़ावे की। ज्यादा बोलो के तेज जरूरत नहीं परी, हिम्मत नहीं परी आज तक। अब कौनी तीना बोलत यहाँ, अबे काल्हे चली आवत यहाँ। हमें लागत यही वजह से अम्मा बोलवउबो भई तुरंत, कहीं तुरंत गाड़ी बैठत जा, चला आवा। अच्छा तू सब या छोड़ा, जौन है हमार नन्हा मुन्हा कहाँ है? या लिया सासू अम्मा, खिलावे अपने नन्हा मुन्हा का। बैबवा खटिया परी रही तो वही ठैया पहुड़ाए दीना है। हे दुलहिन, तुम्हार जेठानी यही, जौन तुम्हार बड़कई सास है, उनके पतोहिया बेटवा यही, नमस्ते तो कई लिया। हम इनका सबका नहीं चीन्ही जानित, तो कैसे इनसे सबसे नमस्ते कई लिया? हम इनका सबका ना चीन्ही ना जानी, हमारे जेठान वेठान ना है, समझू कि नहीं? हे भगवान, कौनी तीने यहका काव समझाई, कौनी तीने बोलत हे, कुछ समझिन में नहीं आउते। हम तो सोची रहिन कौनी तीना के रहे, तो कौनी तीना के निखरी। हे बच्ची राजकुमारी, अच्छा चला तुम्हारे लिए और अम्मा के लिए कुछ सामान लाई यही ना, चला ले लिया चल के। राजकुमारी अम्मा तुम्हारे के सामान लिए ना जाइए, इनका सब जनी के जौन सामान के जरूरत हुए वह सामान हमसे बताइए, हम लाए दिया भाई। यह के मतलब अब हम सब अम्मा के ताई और राजकुमारी के ताई कुछ लउबे ना करी? नहीं, तहार सबके कुछ लावे के जरूरत नहीं है, हमरे घर से तुम्हार सबके कौनो नाता रिश्ता नहीं है। और चुप्पे अपन अपन बैग उठावा, अपने अपने घरे चला जा। देख दुलहिन, बुरा न माना, अब यह के तिनका समझ नहीं है। अब यह का तुम्हें सबका समझावे का परे, समझाए से के समझ हुए। देखत हा कौनी इतना बात बोलत ही, इतना राजकुमारी के जौने हुआ तौने बोल दिया थे हमहू का, और जौने बड़कई जनी का, यही दिना सबसे बोलत है, का करी, कुछ हमरे समझ में नहीं आवत है। चलो अच्छा भीतरी चला, राजकुमारी का पठाई रहा पानी पत्ता दिए का। पाए लागी सासू अम्मा। बनी रहा, बनी रहा पतोहिया। और ठीक है? हाँ अम्मा, तुमका कब से घर में बैठी है, अब के आवत ही अम्मा, अब के आवत ही, अउबे नहीं भयो। तो हम कहीं देखी कहाँ बैबे बैठी है, देखी तो निकल के यहाँ चौतरा पे बैठी है, का बात यह है? कुछ नहीं पतोहिया, कौनो बात नहीं है। वही जौन छोटका है उन्हीं के पतोहिया भाई बड़ी तेज तर्रार है, वही कहिस अब घर में अलगा बाटी होइ जाए, अलगा बाटी कइ दिस, तो हम कहिन अब भाई हमका के बनाए खवाए, तो हम कहिन तुमका बोलवाए ली, यही के ताई तुमका बोलवाइन ही। हे सासू अम्मा, तो ठीक है, हम यहीं न रहब, परदेसे में न रहब। वो तो छोटकई सासू अम्मी कहत रही कि तुम जा रहा जाए परदेसे में, हम दीदी का बनउब खवाउब, तो फिर रहत रही। अब ठीक है, अब यहीं रहबे, कौनो बात नहीं। बड़कई दीदी, अब इनहीं ने दुलहिन का कहित है, यही समझावे अपने देवरानी का। भौजी, भौजी, अब तुमहिन यहाँ हमरे सबके, तुमहिन यहाँ छोटकई भौजी तो जौन आई, उनका जौन सोच रही हुआ, एको चूर निकरबे नहीं भई, बहुत बिगड़त ही हमें। परेशान ना हुआ, परेशान ना हुआ, हम यही न, अब हम यही न, अब हम सब कुछ संभाल लेबै। अच्छा यार, देखे वाले यही सबका है व्यवस्था जल्दी जल्दी कइ लियत जा। आ राजकुमारी जौन है बढ़िया से जा कपड़ा उपड़ा पहिन लिया नीक नीक। सुनो ना बड़कई अम्मा का कही, जा नीक नीक कपड़ा पहिन लिया, आज तुमका देखे वाले आई हैं। अब जीजी तुम्हारी नौ नहीं बड़कई पतोहू के हमहू का सहारा है। हे बहिनी दीदी हरियो, देखत है आप लोग, हम अपने भाभी के कितना मयात रहिन है, कितना मोहात रहिन है, कितनी सबसे बड़ाई करत रहिन, लेकिन वे कौनी तीने निखर गई। हमेशा सबका बिगड़ते रहत है, उते मान घर में बंटवारा करवा दी। हमार जौन बड़कई अम्मा रही उनका अलगिया दी, हमार बड़कई भौजी परदेसे से आई उनसे कौनी तीना बात करी, हमसे कौनी तीना बात करत ही, लेकिन कौनो बात नहीं, हमार बड़कई भौजी बहुत अच्छी हैं। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरु, हमें बड़कई अम्मा भाई बोलाए हैं देखे के ताई, आज देखे वाले आई हैं। देखा हमार छोटकई भौजी फिर ना कुछ खलमंडल करें तो। हाँ तो भाई बहिनी जीजी हरु, यह के आगे वाला भाग देखा जरूर जरूर, बहुत अच्छा रहे। ओहमा हमरे भौजी का सबक मिल जाए, यही तिना इतना जौन उनके घमंड है ना, पता नहीं कहे के अपनी खूबसूरती की है कि काहे की है, उनका सबक मिल जाए अगले वाले भाग में। हाँ तो भाई बहिनी जीजी हरु, कमेंट में बताओ जरूर कई के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जइहे, चैनल का सब्सक्राइब कर दीहे, जौने दूसर भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरु सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।